ये जानी कहाँ ई झिनकुआ के पापा चला गए घरा से। आ जब तक खनवा नाहीं भरा, तब तक चिल्लात रही कि भूख लागा, भूख लागा। आ जब खनवा अब होइ गए, तो खाक दाई पते नाहीं है कि कहाँ है। एक तो हमारी रोज चटनी पीसत पीसत जीव कचाई गा है, आ न जाने केतना इन्हें चटनी पसंद है। चटनी न मिला तो सरकी नाहीं एको कवर खनवा। एक तो ई गैस ओराई गा, आज 10 दिन होइ गा, ऊपर से लकड़ी ना तो एको झूर है। कैसे हम खाना बनाई? कैसो कैसो बना दिए हैं आज, लेकिन अब जो आई गइन कहि दिन कि खाना बना, तो उन्हीं का मुड़वा फोरब है। अब जब तक गैस भरइहे नाहीं, तब तक खाना बनाइब नाहीं। उनहू का बुझिए कि कौन मेहरारू से पाला पड़ा है। ऐसे जो रोज चटनी मांगिन खाए खातिन, तो गुस्सा लागे तो सिलिया उलिया पटक दियब और जइहे फूटे। और न रही बांस न बाजी बांसुरी, जब सिलिया नहीं रही तो चटनिया कहाँ से पिसाही? तब भले आदतिया छुटी। का रे झिनकुआ के माई, खनवा होई गए? बहुत तगड़ा भूख लाग है, निकार तो जल्दी से। घूम के आई गयो, मने पेटवा भर गए घूम के। 1 घंटा से खाना बनाए का अगोरित हन, लेकिन खाए फुर्सत कहाँ है? और जब तक नहीं बना रहा, तब तक तो जनवा निकल जात रहा खाए कथिन। जहाँ जालो, वहीं धस जालो नहीं। मने इतना देर होई गए, आ कब से दाल भात चटनी बनाए का अगोरित हन। अरे तो का भय, तनिक भर घूमे चला गएन तो। जानत नाई है, जानत नाई है, आज गणेश जी बैठा है अपने गौवा में, उहे गरहन देखे हम। अरे तो हम का करी, गणेश जी बैठा है? अब पहले ठूस लिया होते तब का होते गणेश जी देखे। तोहरे घतन हमें थोड़ा कि खा लिया घूमी दिन भर, हमें दुनिया काम रहत है घरा, समझे कि नहीं? अरे तो हम कौन सा हाथ पकड़ के तोर रोके हन? ते पहले कमवा कई लिए होते आपन। एक मनई कथी ही दिन भर बर्तनवा लइके बैठा रहब और काम नाहीं है हम्मे? खेते जाके घास लावे के है, बाले का, गैया खियावे के है कि खाली मजे ही धोवे लिया है। अच्छा तो एक बात बता, इतने देर से पकड़ पकड़ लगाए है, खाली बतिये से पेट भरबे या खनवो नहीं करबे खाए खत्ती? तनिक भर घूमे काल चला गएन, एकदम से रयाल मचाए दिहिस। अब ज्यादा बतकही ना छाटो, अब बैठो खनवा खाई लियो, इम तोहार भलाई है, समझो कि नाहीं समझो? का रे झिनकुआ के माई, तै तो कहत रहे कि दाल भात चटनी बनाए हन, तो ई पकौड़ी, पूड़ी, सब्जी, मुरब्बा, ई कुल कहाँ से आइगा है? ना जानत हो, गुरचाही अम्मा जवन नाहिन, उन्हीं का अदमिया का रोटी आज रहा, तो वहीं से आधा खनवा ला हन, और घरा दलिया भतवा चटनिया बनाए रहेन। तब हुआ परोस के दिए हन तुहा खनवा खाए के, आ खाई लो। अच्छा, गौवा में आज रोटियाही रहा, हमें तो कौनो पूछबे नहीं करिन सारे। गौवा वाले जानत नाहीं है कि तू एकदम से पेटहा हो, ई नाते तुहा केहू नहीं पूछे है। का रे मोटकी, गौवा के अंदरवा सबसे कम खाना हमहीं खाइत है और हमें कुल पेटहा कहालें। बड़े बप्पा, बड़े बप्पा, हमरा भूख लाग रही, हमहू खाना खाबे। आय, कलुआ, अभी तक ते कहाँ रहे? अब तोर अम्मा खाना वाना नाहीं बनाई का, ते भूखा रहे? आ का करत ही तोर अम्मा सुबेरे से, जौन अभी तक खाना नाहीं बनाई ही? ई नाहीं सोचती कि कलुआ भूखा न, लाओ बनाई दे खानवा। तोरे अम्मा के चिंता उंता रहत है तनिको? ई नाहीं सोचती कि छोट के लड़का भुखाए जात होई, ला सौकेरे खानवा बनाई दी, लेकिन नाहीं बनाए सकत ही। बतकही कहूँ करत होई तो कैसे बनावे खानवा? अरे नाही, इहो हमरे ही घतिन कहूँ गए रहा होई घूमे, एक नाते एकर अम्मा खनवा नाहीं दिहे होई। अरे नाही बड़े बप्पा, तोर खनवा देख के हमें लालिच लागत है, हमरे मुंह में पानी आई गा है, ई नाते हम कहित हन कि खनवा खावे। ये कलुटवा, ते हमार खनवा नजरियाए आए है का? अरे नाही बड़े बप्पा, तोर खनवा हम काहे नजरइबे? इतना नीक तोर खनवा है कि देख के हमें लालिच लागत है, ई नाते कहित हन हमहू खाबे खनवा। अच्छा बैठ कलुआ, तहू खा ले, परोसित हन तोरो हिस्सा खनवा। बड़की अम्मा, खनवा दे दिए ही, पनियो दे दियो। कलुटऊ, अक्को कवर खायो नाई, अब पहिले पानी मांगत हो। अब जानत नाई है का कि खाना खाए के आधा घंटा बाद पानी पिए के चाही? अरे तो का भय, अभी न लड़िका है, अब कहूँ ओटक ओटक गटई, अब तब खा कल्लू, हम लाइत हन पनिया। का रे कलुआ, आज गौवा में रोटियाही रहा, तो का वहाँ जाए खाए के चाही बढ़िया बढ़िया मेर मेर खाना, तो तै यहाँ आए के हमरे घरा खात है। अरे बड़े बप्पा,